हाँ, अबहे जाए रहेन बैंक, 1 लाख रुपया निकराइ लिहे आए रहेन। हाँ, सुनउ, हम जानित हन घर मा शादी है, अतना काम है, पैसन क खर्चा अतना है। अच्छा, या बात सुनउ, ऊ जौन टेंट वाला है, सारी टेंट जो है निकरा के यहाँ दुआरे लगवाओ, तंबू तनवाओ, और ओका लिस्ट बनवा के यहाँ दइ देउ। हाँ, पैसा लेहे हम बैंक से ने, और खोया वाले के यहाँ फोन कर देउ, कहि देउ टाइम से ने आए, कोई काम बिगड़े ना पावे। रखो फोन। घर मा शादी है, 50 काम है, हम अकेल आदमी कहाँ कहाँ दौड़े। अगर हम काम कोई ना करे तो काम सारा बिगड़ जाई। परसों बारात आवे क है, अब हम बैंक मा यहाँ लाइन लगाए जाए। अरे दादा रे दादा, ये बुढ़वा जा रहा है रुपया निकरवावे बैंक। अरे दादा, इनका कोई ना कोई तरीके से ने हमका लूटे का है, और का, चाहे जौन तरकीब लगावे के पड़े, चाहे जौन हमका करे के पड़े, लेकिन इनका आज लूट के मानी, लूट लेहन अगर इनका पैसा बुढ़वा केरा, तो मान के चलो 6 महीना तो हमरी जिंदगी ऐश से ने कटी है, और का। जल्दी चली कोई जुगाड़ बनाई। बैंक से ने 1 लाख रुपया निकाल लाए हन, चले घर का दइ दे सबका, छाँट माँट काम जाए निपट। कोई सवारी वाला नहीं निकल रहा है जो बैठ ले, और पाँव हमार पिराए लाग है। अभी 3 किलोमीटर दूर हमार गाँव है, कोई मोटरसाइकिल वाला निकरे जो बैठ ले। नहीं यार, कोनो मोटरसाइकिल वाले नहीं बैठे वाला है, ना तो कहूँ भेष बदल बदल चोर चलत हैं, कहूँ लूट लेहैं, बैंक से ने चोर लाग जाते हैं। हाँ, अनजान आदमी के अब नहीं बैठे वाला। कोई गाँव के आदमी निकरी तो बैठ लेब, या फिर जान पहचान के रहे भरोसे वाला। ओ भूखो लाग गए भैया, गला सूखा जाए रहा प्यास के मारे, का हम बताए। अच्छा बैठ लो, अच्छा बैठो, चलो वहाँ छोड़ दी चले। तुम कहाँ भैया रहत हो? इससे पहले नहीं देखेन गाँव में, यहाँ की के वहाँ रहत हो? अरे चच्चा, तुम्हरेन गाँव में रहित हन। हमरेन गाँव में इससे पहले भैया नहीं देखेन तुमका, कहाँ रहो? अरे हम सऊदी में रहन, अबहेन तो आए हैं। सऊदी में रहो, अच्छा, बैठ ले का? नहीं यार, नहीं बैठब, कहूँ भेष बदल बदल बहुत सारे चोर आवत हैं, कहूँ लूट लिहिस हमका, और यू सकले साला चोर लग रहा है, और यू कहूँ दाब ली हमका तो छोड़ायो नहीं पइबे। नहीं भैया, तुम जो है चलो गाँव है, हमरे गाँव के एक आदमी जो है हम उके साथ है आए रहन, वो थोड़ा सामान खरीदे लाग तो कहे चच्चा चलो हम अइबे तुमका बैठा लेबे, तो उके इंतजार में भैया चल रहेन, तुम जाओ ऐस करो, हम उके साथ है अइबे। अरे चच्चा, हम कहे तुमका छोड़ दी गाँव, तुम हो यार। अरे होए भैया, तुम जाओ, हम उके साथ अइबे, जाओ, जाओ। चलो फिर ठीक, आओ फिर, हाँ? हाँ। जाओ, जाओ भैया, कोई अनजान आदमी के नहीं बैठे वाला है, कोई भरोसे वाला आदमी या गाँव के रहे, उके है न बैठब। 1 लाख रुपया है, कहूँ लूट ली, हमरे तो भैया हार्ट अटैक आइ जाई। और भैया ना जानिन ना पहचानिन, हम नहीं बैठब, बहुत 420 आदमी चले हैं। कोई गाँवों क्या नहीं निकल रहा है, लागत है हमका पैदरे घरे जाए के यहाँ पर ही। थक ही बहुत गए हैं न भैया, ना कोई सवारी मिली है, ना कोई गाँव क्या निकला है, का बताए 1 लाख। चाचा, कहाँ पैदल पैदल जा रहे हो? सलाम दरोगा साहब। सलाम। कहाँ जा रहे हो आप इधर? अरे बस इधर ही जा रहे हैं आपके गाँव की तरफ। चलिए बैठिए, आपको छोड़ देते हैं। हमरे गाँव तरफ जा रहे हो? हाँ। ई दरोगा साहब हैं, इनसे ज्यादा शरीफ कोई नहीं मिली। और इनके साथे जइबे तो सेफ रहबे कि सुरक्षा मिल जाई और कोई हमका लुटबो नहीं करी और इसे बचे रहबे लूटे से ने। लाओ दरोगे करे बैठ ले, यू गाँव जायन रहा है, हुआँ हमका छोड़ दी। ठीक है, लाओ बैठ ले। क्या सोच रहे हो? चलिए। अरे दरोगा साहब, हम तो यह सोच रहे हैं कि आप हमरे गाँव जा रहे हो, तो लाओ यह पे यहाँ बैठ ले। बहुत अच्छा काम दरोगा साहब करे हो, बहुत थक गए रहन, हमरे जोड़न में यहाँ दर्द होए लाग रहा है। दरोगा साहब चलो। चलो आइए, आइए बैठिए। दरोगा साहब बहुत बढ़िया आदमी है, ऐसे कहो बहुत दरोगा बैठारत नहीं, डांट देते हैं, आप कहो बैठार लेहो हमका। अरे नहीं, ऐसी कोई बात नहीं, चलिए आपको छोड़ चलो, चलो। चल निकाल सामान, निकाल जो भी है। दरोगा साहब यूं ना करे, दरोगा साहब तुम्हें यूं करी हो तो भैया देश कैसे चली? कौन दरोगा? का तुम दरोगा ना हो का? हम इनके, ये हमरे साथी हैं सब। यू चोर हुआ है, तुम तो दरोगा रहो। चोर, चोर मौसेरे भाई। नकली ड्रेस है, निकाल दो शराब से। हाय दादा, चक्कू काहे ले हो? हाँ, यो भैया, पैसा हमरे शादी का रहा, रहा दे, ले गया। बहुत चकड़ बुढ़वा है, बहुत, जहाँ अतनी तरकीब ना करते तो वो हाथ ना आवत। बहुत दिमागी ये लगे। ए, और जो कुछ हो निकाल। अब दरोगा साहब, कुछ नहीं है। खोल, निकाल, तहमत खोल। हाय दादा, हाय जांघिया नहीं पहने दरोगा साहब, तहमत ना खोलो। ये सब कपड़ा लत्ता सब उतार लो, ये नंगा जाए घर का। हाय भैया, छोड़ दो, अब तो पैसा ले लेहो, जाओ। निकाल कपड़ा। हाय दादा, बताओ, आजकल कितने फरेबिया चले हैं, पुलिस बन के हमका लूट लीन, अब कोई करे भरोसा नहीं करब। पिछले वीडियो पे हम भैया जो लोग बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करिन ना, तो हमरा दिल खुश होइ गवा, तो उनका हम नाम पढ़े दे रहे हैं। तो और आप लोग भी पूरा वीडियो देखा करो, तो आपो का नाम पढ़ा जाई जरूर, और आप अच्छे अच्छे कमेंट करत रहा करो, ताकि हमहू लोगन का बहुत खुशी मिले, ठीक है। तो इमा सबसे पहला कमेंट है, "बहुत सुंदर वीडियो बनाते हो", नजर मोहम्मद तालगांव से। तो नजर मोहम्मद जी, आपका बहुत बहुत शुक्रिया, आप तारीफ करो कि आपका हमरी वीडियो पसंद आवत है। लेकिन हमरा यूट्यूब चैनल आप अपने परिवार में, दोस्तन, यारन सबसे जो है सपोर्ट कराओ, चैनल जरूर सब्सक्राइब लो। हमरा चैनल आप जानते हो फन जोयल टीम, ना बोली पाओ तो बोल दो अजीज कॉमेडी, ठीक है। तो चैनल आए जी हमरा, सब्सक्राइब कर लो, अपने दोस्तन से भी सब्सक्राइब करो। अगला कमेंट है बहुत प्यारा, "अजीज भाई, आपका वीडियो बहुत पसंद है हमें, और वीडियो बनाइए, हम आपको शेयर और लाइक करेंगे। जिला लखीमपुर खीरी, थाना प्रधान, पोस्ट कैमरा, पठानपुरा, जलेश भाई।" तो जलेश भाई, आपका कमेंट पढ़ लिहा गवा है, बहुत बहुत शुक्रिया। आप इसी तरीके से कमेंट करत रहो और वीडियो जरूर पूरा देखा करो। अगला कमेंट है, "भाई, जब मैं टेंशन में होती हूँ तब आपके वीडियोस देखती हूँ, आप बहुत अच्छे वीडियो बनाते हैं, ऐसे ही हंसते रहिए और हंसाते रहिए।" तो हमरो मकसद भैया यह है वीडियो बनावे के रहा कि अपनी भाषा में यहाँ वीडियो बनाई। अगर हम लोग हिंदी में, शुद्ध हिंदी में बनाई वीडियो, तो हम लोगन के बहुत व्यूज आवे, ठीक है, और जल्दी फेमस हो जाए और पूरे इंडिया में लोग देखें, ठीक है, लाइक कमेंट शेयर भी ज़्यादा आवे। लेकिन हम लोग चाहते कि हम अपनी भाषा के यहाँ आगे बढ़ाई, तो आप लोगन जहाँ दुनिया में कहीं भी हो, आप देखो, हम अपनी भाषा याद करके अपने गांव जवार के यहाँ खुश रहो और हंसो मुस्कुराओ, आपके चेहरे में मुस्कुराहट आ जाए। तो आप सिर्फ आपका अत्ता करना है कि लाइक कर दो और एक अच्छा सा कमेंट कर दो और ये वीडियो को अपने दोस्तन के साथ शेयर कर दो, फ्री, बस अत्ता सपोर्ट चाहिए हमका, ठीक है। तो अत्ता आप कर दे हो, हमका लगे है कि आप लोग सपोर्ट जानो, लाखन व्यूज, मिलियन में नाई है तो लाखन में व्यूज आए, हमरे दिल का तसल्ली है कि लाइक कमेंट हमरे भाई लोग करते हैं और सपोर्ट करते हैं। तो आप लोगन का सपोर्ट बहुत ज़रूरी है। अगला कमेंट है, "भाई, आपका ये वीडियो बहुत अच्छा लगा है। अरे भाई, लड़की वाले हैं तो जान ले लोगे, पुलिस केस हो जाएगा। बहुत अच्छा कॉमेडी है, आप ऐसे वीडियो बनाते रहो, सबको हंसाते रहो। नाम आलोक मौर्य, अयोध्या से।" तो आलोक मौर्य भैया अयोध्या से ने कमेंट करी। देखो प्यारा, आपो लोग कमेंट करो तो लिख दिया करो कि हम कहाँ से देख रहे हैं, ठीक है। तो आप हमहू पता चले कि कितनी दूर तक लोग जो है हमारी भाषा के हम पसंद कर रहे हैं, वीडियो पसंद कर रहे हैं, और कोई कमी ज्यादती हुई वीडियो में यहाँ, तो आप नीचे बता दिया करो कि भैया इतन की वीडियो ना बनाओ, इतन की वीडियो बनाओ, हमका सबका पसंद आवत है, तो हम लोग उतन की वीडियो बनाइबे, ठीक है। आखिर वीडियो तो हम आपे के लिए बनाई थे ना, तो आप जैसा चाहिए वैसी वीडियो बनी है। तो हमहू लोग कोशिश करी थे वीडियो में गाली गलौज और बदतमीजी वाली चीज़ें ना हो, ताकि आप घर परिवार में लड़का बच्चा बीवी माता बहनन के साथ देख सको आप लोग। तो आपो लोग थोड़ा सपोर्ट कर दो भाई कि हमरा चैनल यूट्यूब पर है फंजुअल टीम और अजीज कॉमेडी बोल के यहाँ सर्च कर ले हो तो चैनल आए जी, सपोर्ट कर दो, सब्सक्राइब कर लो, अपने दोस्तन से सब्सक्राइब कराए दो, उन्हों देखें, उनको एंजॉय करें। तो इसी तरीके से आप लोगन के सपोर्ट की ज़रूरत है। अगला कमेंट है, "मेरा नाम अबू बकर है। अस्सलाम वालेकुम आप दोनों भाई को, मैं महमूदाबाद से हूँ। हमारे अम्मी अब्बू आपके दोनों के बड़े फ़ैन हैं। प्लीज़ नेक्स्ट वीडियो में जवाब दे देना। सलाम।" सलाम का। तो वालेकुम अस्सलाम अबू बकर भाई महमूदाबाद वाले, आपका बहुत बहुत शुक्रिया। कमेंट करो, अपने अम्मी अब्बू के यहाँ हमारी तरफ से सलाम कह दियो, ठीक है। और बाकी कह दियो कि दुआ करें कि हम लोग ज़्यादा से ज़्यादा जितनी मेहनत करी थी उतनी ज़्यादा आगे बढ़ सकी, हम लोग तरक्की करी, ठीक है। और आप लोग भी अपना सपोर्ट दिखाए रहो ये इतना कि हमरा आप खुद सब्सक्राइब कर लो यूट्यूब पर, ठीक, सब्सक्राइब बटन नीचे आवत है लाल लाल, और अपने दोस्तन से सब्सक्राइब करो, वीडियो शेयर करो, कमेंट करो। भाई, तुम लोग गांव जवार के आदमी अगर हमरा सपोर्ट ना करी हो तो बम्बई वाले सपोर्ट थोड़ो करे ही हैं हमका, ठीक है, क्योंकि हम भाषा हियाँ के बोले थे, वही काहे सपोर्ट करे लागे। तो आप लोगन की जिम्मेदारी है कि वीडियो के हम पूरा देखो, शेयर करो, अपने दोस्तन से कहो सब्सक्राइब करें, ठीक है। कोई पैसा तो लगन नहीं ना, तो सपोर्ट दिखा दो, बस सपोर्ट चाहिए। बस हम लोग आप लोगन के लिए बढ़िया बढ़िया वीडियो इतना बनावत रहबे, आप लोगन का हंसावत रहबे। शुक्रिया, मिली थे अगले वीडियो में। हाँ।